अब कहाँ रहि गइउ? निकरबउ घरा मइसी कि खाली सजबइ करबउ? हाँ, हाँ, आइ गएन। तुरंतइ मरइ लागत हौ। यही में तुरंतइ उदमाद जात हौ, जान परत है कि कपड़ा लत्ता पहिने में टाइम नाहीं लागत है। अरे चलउ, चलउ, गवने नाहीं जाती है। जब तो जाए रहा तब तो इतना सज धज के अइबे नाहीं करी रहा। मारे 18 घंटा से खाली ललिया लिपस्टिक लगावत हिन। चलाओ अच्छा, ज्यादा हमसे चपर चपर जबानी ना लड़ावा, जानियो। चलो नास कटऊ, जब जब तुहें हम्मे लइ जाए होत है, तब तब तू नौटंकी कचाहिन झगड़ा करिया बगैर हम्मे लइके नाहीं जाते है। गाड़ी में केहू लइके जाए होई, तो बढ़िया मन है जे लइके चला जाबो। चुप रहबो कि नाही? ई 72 ठो लड़का जवन लदाए दिहु है, एक ठो खैंची अस बैग लदाए दिहु है। तनका तोहरे उ अंदर उ नाई है, सहनशीलता नाई है कि सहि लियो तनी के भर तू। तू तो हमर रुआ मा बराबर नाई जरतिउ है। यही से हमार जियरा तोहे कहूँ लइ जाए लवावे नाई कहत है। चलो तू, अब से हमें छोड़ के आओ, तो तोहरे घरे हम दर्शन न देबे, नास कटऊ ढिचरी पुताऊ नहीं कई। चलो पप्पा, मामा किया। चुप सार नहीं कई, मरा जात है मामा खिया, मामा खिया, मामा खिया। कितना तहर मामा आवत है हमरे खिया। देखा अम्मा पप्पा का कहत है। भैया हुआ, वही नास कटऊ ऐसे हमारा पहे दलिद्दराऊ। इनका हैजा पकड़ाई, इनका खिया मामा दिन भर जुटा रहे तब ये जाई है, तब तो पहुंचा रहा था। चुपाई मरबो मटका कि ना मरबो? हरे सिंगार दानी छुअटी, हाय दैया दैया, सिंगार दानी छुअटी, हाय दैया दैया। हरे हमरे अखिया तमाया आलू आलू, ससुर बड़े चालू, हाय दैया दैया, ससुर बड़े चालू, हाय दैया दैया। अरे हमरे अखिया तमा भिंडी ना भिंडी, हमरे अखिया तमा भिंडी ना भिंडी, ननद बड़ी रंडी, हाय दैया दैया, ननद बड़ी रंडी, हाय दैया दैया, सिंगार दानी छुअटी, हाय दैया दैया। कहाँ यू हो? हे, या मारी का, कहाँ यू? अरे मोर मैया, क्या? आई भवानी पराई जाए जीजी, तू तो भहराई पड़ियो। कहाँ भवा हुआ? काहे इतना चिल्लात आयु है? अरे हमारी जीजी, कुछ भवा नाई है। अरे जेका तू सुमिरन रहियो, उन्हीं आवत ही ना। केहका सुमिरत रहन हम? हे रंडी कहिया, भौजी कहिया, जेका गावत रहू अब्बे। अरे मोर मैया, बड़की बहिनी आवत ही का? हाँ, हाँ, उन्हीं आवत ही। तू कैसे जानी हो कि उन्हीं आवत ही? अरे हो जीजी, जब बूढ़ा निहुर निहुर अन्हरिया झाँके लागत ही, तब भाई हम जानेन कि आज आवत ही वैसा है। निहुर निहुर, निहुका निहुर निहुर अन्हरिया झाँकत ही तब हियाँ से। हाँ, लागत है कवन राजा महाराजा आवत है, वैसे डर नहीं छोड़ी नहीं सुबह नहीं से नहीं। ई का चढ़ाए बजाए हो तू? अरे बहिनी, तोहरे में लपेट दिया था ना, तो एक बरिया दाल छोड़ देना, एक बरिया भात छोड़ दिहन हम। अरे हम अंदरिया चली गए ना, सड़वा खेतवा में हरा रहा, आई भगावे चली गए ना, हाँ। तब का होई हो? आई पहुँच जइहा बहिन से नहीं है। अब पूरा पितर पखे नहीं रही है। अब रहबे करी है, आई जइहा तब। क्यों भगाई दिए उन्हें? पतार काटो, ये सब बूढ़ा बात बात नहीं है। कि जने जाई तो हमें कोनो हैया से खैया से ना रहा है। तो हम उनके से कैसा खाना नहीं बनाए हैं। हम तो कह दिया बुढ़न चाह से नहीं कि तू हमें बताए है कि आवत है। तू से फुरे बताई था हमार जीजी, मना हमारे इतना कचाई कवा है ना कि उन्हें आधे रास्ता से लौटा दी, भतारी काटो कहीं, रंडिया वो कहीं। हाँ। चुप रहो बहिनी, आवे के वक्त तभी निकल मजा निकारब हम। इतना हमार जरा कचान है जिज्जी कि तुसे हम का बताई। तुहरे नाई बहिनी, हमारा कचाई गवाया बा। अब आ जाइए, पूरा पेतर पख रही है, पूरा नवरता रही है, तो दुर्गा पूजा उजा देख के तब जाइए। अब वह करबे करी है। ओ छोटकी, छोटकी रे, देख रे, बड़की बहिनी आई नहीं आगे। आइन भैया, तब का करी? जाती हूँ पकड़ के ढेटो बूढ़न जा। तू जाओ जीजी, हम ना जा, बताया दी थे। हमहू ना जाबे, तुहे जाए खो जाओ। ई कौन बना देत होई, काहे ना जाबू घर के बड़ी बड़का हुआ तब तू। तू चलाओ। तू पानी लेके चलो, हम आई थी अब्बे। आई थे, आई थे, करा थी। जा तू, अब हम ना आइबे, ना भतार काटो, हम दधान ना आई हम। आवा, हमार बच्चा, आवा, हमार पुतहु, बहुत थक गया होई सभे। थकी नाई के ना भूखिया वदने कस के लाग है। अम्मा, भौजी, उजी कहाँ ही नाई देखाई पड़ती है? करिया या सुनत ना आइस का? या बड़की बहिनी कब से आई बैठी है? आइ गेन, आइ गेन अम्मा, आइ गेन। अहि रे मोर मैया, आइ भवानी परइ जाए जीजी, एतना बैग वैग लावे क्या कहा रहा तुहैं भला? हाय रे मोर मैया, वा नंदुआयु लिहे हैं एक बैग। ई मने कतना दिन रहे के सोचे हो सभे? अरे माने चलो लड़किया रही है, बड़की बहिनी रही है, और ये नंदोइयो भैया रही है, का इतना दिन तक का है? अरे तब हुआँ क्या बनाए खवाए दी रे? आग लागे जरा जाए, जान पड़ते घरा कुछ अटते ना है कि हियाँ इन्हें सब डेरा डावे। अरे नाही नाही भौजी, हम सोचन चली तहार घूमी आई, बहुत जीव कचाई गा रहा। अरे भवानी परे जाए बहिनी, जीव कचाई गा तो मने एक दुई दिन का खत्ती आवत है कि अनहरे पूरा घरा के कपड़ा उठाई लायु है। अरे जिज्जी, कपड़वा तो बतिये छोड़ो, अनहरे दुनो के धरवन का उठाई लाइन बाटे। तब रे भतारी काटी, ये धरवन का केकरे बल पर छोड़ के आवे हमारिया? अरे अम्मा ठीक है, धरवन का तो ले आई तो ठीक है, ए नंदोई का काकर सथवा ले आइन? तब क्या लइके आवत उन्हें? न जनी बहुत परपंच करे लागी है। अरे अम्मा, बात ई बाटे कि इन्हरे सबका के बनाए बनाए खवाई, बस हमरे बस के बात नाई बाटे, जाओ। चलो अच्छा, उ तो सब भैया है, ले पनिया पी लियो, आई हो तो। नाही, हम पानी वानी पिए हैं, रह दियो। ले नंदुआई, तू पी लियो तब। हम ना पीबे, आपन पानी रखे रहो तू। अरे, अरे, पी लियो, आए हो तो पी लियो, ऐसे ना जाओ, पाभन हुआ। नाही, नाही, तू आपन धरे रहो, हम ना पीबे पानी। और तू मटकी यही लगे चल। ई जात रही हुआ, हम नैहरे जाबे, नैहरे जाबे। अरे नंदुआई, तू तो यह मेरे बोलते जान पड़त है, इन्ने कुछ क्यों कहा था है? हैं, ऊपर से इतना कुल्ले लाद के लेके अइबो करिया है, और क्या ऊपर से झन्न देखावत है सभे। रहे कोई इज्जत से रहा ना तो चला जा यही लागे। हे, नाई बोली, नाई बोली, दोनों जनी बहुत गाधिया चढ़ी ही मैं। तो कुछ कही थे अम्मा हम। हे देखा बहिनी, हमरे सबके घरे आए, हमई सब बनाइब खवाइब, हमई सबका बुआलाई नाई दिया थी ने सब हे। हे बड़की बहिनी, पी लियो पनिया हो। नाही, नाही भौजी, हम ना पीबे, काहे दियो। ए, तै कुल खा ले रे। ले, ले, खा ले। नाही, उन्हों सब ना खाई हैं। नाही, हमार लड़के ना खइया, रखे रहो आपन तू। चुपाई मारा भतारी काटो रंडिया हो, नहीं तो तोरे से क्या बड़ी बात कहीं नहीं करे लागी, हाँ? नाही बोली तो नाही बोली तो। आज मारा ही के बोली सब है।